नाव बोले तो रहा। वायरल नाहीं बन ज्यादा। भैया, हमरे गोंडा नंदनी नगर में यहाँ राष्ट्र कथा होत रहा, तेम्मा भैया लोग कुछ सामान दइ के वायरल होइ गए हैं और हम कहेन चलो हमहू सब कुछ दइ के वायरल होइ जाई भैया। 4 किलो पलकिए 50 किलो दइ दीत भैया। सही है। क्या नाम है? दिनेश यादव, नवाबगंज मंडी। दिनेश यादव, अरे आजे पढ़े तोहार नाम, दिनेश यादव, नवाबगंज मंडी। ये 50 किलो, बोलो। 50 किलो मटर, 15 कुंटल आलू। पहले तो दे दे रहा। वायरल नहीं बनना। हाँ, तो बताओ ना फिर। वायरल हो जाओ। अरे भैया, खाली अरुण के चक्कर में हम सब नाहीं जाए पाएन। अब कहेन अरुणवा से कि चल दे आई 50 किलो पालक, वायरल होइ जाई, लेकिन गबे न किहिस। भैया देख लो वीडियो में साक्षात 50 किलो बेथुआ दइ के, 15 कुंटल आलू दइ के वायरल हुआ। मारे मिटाए देब, जिंदगी भर लाड़ चाटो अरुण मनकापुरी। होइ गए, समय खतम होइ गवा। हाँ।